दिनों मिले कहत रहला त सब जने रहेन तबे ना आइली। आज हमरे घरे केहू ना है, भौजियो ना है, ना मइये है, ना बउए हैं। हाँ, हमार स्कूलियो बंद होइ गल, अब आउ ना पाइब। आवे क हो तो आज आया। हाँ, राती में आया बाकी, कि ना कि दुपहरिया में चली आई ताकि हमार भैया देख लेहैं। हाँ, एक बार कहा थी, चाहे जब आया तब राती का आया। बाकी हम गढ़ाई उढ़ाई में ना आई, कीड़ा उड़ा काट ली ता। तब तक गए हम तेल लेके। के रहल रे? सहेली रही ने। कौन सहेली? हेलो, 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 का रे कंचोदवा, कौन है रे? के रहल रे, बताओ? सहेली रही ने। कौन सहेली रहिल रे? स्कूली के। स्कूली के सहेली, तू मड़ई के पिछवाड़े आइके बतियावत हऊ? केहू ना रहल त हम कहीं बतियाइ ली। दीदी, ए दीदी। नहात है ई हो, तनी अबहिन के लुग्गा कचारत थी, दीदी, दीदी पेन्हा ले। कइ ले तू काम धंधा, दीदी के फेरे में पड़ल लालू हमेशा। अरे आवा देखा, छोहर बाद होइ गए हिन ननद। ऐसा काहे कहत हू? तब कैसे कही हो? कहत सहेली रहिन है। सहेली नहीं, बड़का सहेला रहन है। नहीं सहेला रहन, चेक कइला। हाँ, नंबरवा चेक करत हिला ने, रुकल हा, अब लगावत हिला ने। जा दने का चेक करत हू, हम बतिया लेब ने। काहे तू बतिया लेबू? मोबाइल दियाल तो अब पढ़ाई लिखाई भी दा जानू। ए, जाओ सवितवा आइला, कोचिंग चल जा, और तू चलाओ, चल गोबर हिला तन कैला, जा बहिनी जो नहाई वाले। हाँ, सेवा करत रहा जो बहिनी, जो बहिनी कपारे चढ़ा लिया, वो इतना ज्यादा अच्छा, हम पढ़ाओ लिखाओ, तोहार छाती का फाटत या, आईपीएस बनाइब हम, देख तू ना इंस्पेक्टर बनी, सबसे पहले तोही के लथिवाइब हम, देखिए। डीएम बन जइहे, डीएम, बड़का डीएम बन जइहे, देख लू पढ़ाई कई के। के बनबे करब। घंटा बनबू आई, लवंडा से बतियावत हई। नहीं, नहीं भौजी। देख ला नंबर, लास्ट में 50 है। कौन एक नंबर है रे? बताओ। उ सहेली हईन। सहेली हईन? करे, ई तो बंद हो गए रे, स्विच ऑफ बतावत है। हाँ, तो स्विच ऑफ कर लेस ना नंबर भाई। नहीं भौजी। बहिनी, ई बतावा, बिना माई बाप के लड़की रहलू, एतना तू सयान, एतना तू उधाय गइल हू, हाँ, एतना तू उधाय गइल हू कि तू अपने मन का हो गइल बतियावत हू। बतियावत ना रहे, उ सहेली रहीन। ना तो रिश्तेदार से जेकर बात ना सुने, तेकर ताना सुन के हमके ज्यादा हो, हमरे लड़की लड़का ना ननद भी पढ़ा लिखा दी, अच्छे से गुण सौर हो जाए, अपना घरे दुआरे जाए। ई बैठ के आइल हुआ, तू मड़ई के पीछे आवत है, यही आवत झूठ है। बोलत ही नेन। नहीं दीदी, ए दीदी, एनकर कसम। का? हाँ, एनकर कसम। उनकर मत खा, अपन खो। ए, तोहार कसम दीदी। ए, पटक तो छिटा जाबू अब भाई। का हम तो चाउर लौकत है, का छीट देबू, हाँ? इंजाम मत लगाया, ठीक है? इंजाम ना, सच्चाई हो। कहा थी, हम ना बतियात रहे। मारा, मारा और मारा, तब बताई। कब रहा रे? कौने गाँव के रहे रे? बोले। हाँ। बोले है। ए, पोखरा में जाइए, कीड़ा काट लई। पोखरा में जाबू? कीड़ा काट लई, का दिन कीड़ा काट ले, हम नारे में नहीं आई। कहाँ से सहेली रहे, तो वो मारा रे। तो वो मारा थी ने, सुना, ए रे, अपने भैया के संजय के ने, जैसे ने एक में सटाई के जौन बतिया होला, तीन चार जने का कह जाला रे? कॉन्फ्रेंस में कह के। हाँ। कौन? हाँ, कॉन्फ्रेंस, कॉन्फ्रेंस। हाँ, वह कह के बात करे, कह दे, करे बिना लड़का खो जाई, जा अपने घर दुआरे से ना भाई लिया, तब एकर बियाह शादी कह के ले जा, हट जाई। अब हम कुछ देबे करा ली ना, अब कुछ न देब। नहीं जाए तो कुछो मत दे, आई छिया, एकदम छर बादिन होई गइल है। तू जानत हऊ? का करबू हो? अकड़ा तू एक तो गलती कैले हो, ऊपर से अकड़ा मारा, मारा, बहुत बढ़िया। हाँ, अपने मन के भइल हो। तू आवत हऊ मुँह बाय के खिड़खिटाई के नहीं, तू सौर सिखावे के चाहिए, तू हलो हलो कैले हऊ, देश कमाई तोहू बतियावत रहलू का कौनो के लेके? नहीं दीदी, ई तू का कहत हुआ? ये देखा यार, कैसे रोवत है ने, देखा। बहुत नीक, बहुत नीक, जैसन करनी वैसन भरनी। बहुत बतियावत रहू। कैसे? अपने भतार छोड़ के यार से बतियावत रहे। तू हमें, तू बड़ी सीता सती पार्वती भइल हऊ। हाँ? कहो दीदी, हे, तू तो नैहरवा पकड़ा लऊ हो। कवन लतमरुआ कहले से रे, हम तो एक्का बार भागल लाले का भगौती ले जाए। का कैले रहली हम का? ठीक कैले रहलू, भागल लालू है ना? भाग निकर, निकर। भगावा। हट। अब तोहरत पलिया खुल गई, नैहरवा कैसे कहा दो, कवन लतमरुआ काले से एक्का दाल तोरा भैया के साथे आ लाली, बिन बिहाए आ लाली, बूढ़ा के देखे, बूढ़ा के डेंगो जीत लेला, मरत रहनी तब आ लाली। और तू? आ, बूढ़ा के देखे आ रहो, कतो होटले में गए रहू, जानू ना? के? का? का चिल्लात हो? आज तक देखले ही ना, चिल्लाई ना। हाँ, दाँत जिन पीसू, जान लियो। हट। ना हटब। हरामखोर का तो का तोरे बिगाड़ल हिया, ते एनसो एनसो बतियावत रहली नहीं। तब उ लगल दूसरे से बतियावे, समझली? तू बड़ी चिकन दालू ना, तोहरा देख के तो उ बिगड़ल हिया। के? का हम कइले है, उ लड़का ही दूध पियत ही, जब से पढ़ावे लिखावे उ लड़के के हम खाली पढ़ा लिखा के ओके हम नौकरी चाकरी देवा दे, लेकिन तै तनी हरामी है, तै अपने जैसे बना के रहली है। नेपुल तो तू पकड़ैले हऊ ने, नेपुला पकड़ैले हऊ ने, बीए करावत है, डीएम बनावत है, एसपी बनावत। अब जहिया भगिया नकिया कट जाई, आ जल्दी हमारा ना कटी, तोरो कटी, तोरो कटी। हमें का, अब पंचायत का तो भैया इहे आइल अपने मन से प्यार वाली शादी करके, इहे रड़वा कंचोदी भिखरिया के माई ये बिगड़ले से, हम तोके कहा हम कब, अरे तो हम तोरे मुँह ना लगे चाहत हिला। हाँ, निकर। हाँ, हम जाबे करब। निकर। भागल लाली। कैसे के पता भागल लाली? भागल त राली, लेकिन इहे तक कैसे हल्ला हो गेल? राम, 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 राम। चल, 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 तै अपन देख। अब अथी इनकर ना पढ़ाई लिखाई छोड़ के इनकर हम बियाह करा के तबे छोड़ब। आज फोन करब ना, कह देब तोहार बहिन अब बल्लोज हो गल, छहर बाज चारी ओरी इहाँ उहाँ बोलावत है ना, जहाँ मनई ना देखे नारे खोरे मिले जाती, इनकर दिमाग से चलत इनके फोन लगा के पूरी बात बताई।